अरे चाचा, ऐसा है, अगले महीने किराया हमसे ले लेना बस। अरे यार, तुम एकदम बेवकूफ़ आदमी हो क्या? अगले 3 महीने से हमको चूतिया बना रहे हो। अगले महीने दे देंगे, अगले महीने दे देंगे, न जाने कब दोगे हमें तुम। बाबू, ओ बाबू, आज तो तुम बहुते अच्छी लग रही हो। सच्ची में, आज तो का गजब की लग रही हो। फिर से लोमड़ी बाजी, हमसे ज्यादा झूठ ना बोला करो, हम बता दे रहे हैं तुमको। अरे यार, तुम बिल्कुल से चूतिया हो का? समझती नहीं हो मेरे प्यार को? नहीं, ऐसे कैसे समझ जाएंगे? ऐसे कैसे समझ जाएंगे, बताओ तुम? कुछ हमको दो, तब हम जाने कि सच्चे प्यार करते हो तुम हमसे। अरे मांगो यार, क्या मांगोगी? तुम्हारे पति का दिल बहुत बड़ा है, तुम्हारे लिए तो जान भी हाजिर कर देंगे हम। अरे सच्ची, सच्ची कह रहे हो बाबू तुम हमसे? अरे लो, और क्या, मजाक थोड़ी ना करेंगे हम। फिर हमको 5 तोले का हार बनवा दो। अरे बस इतनी सी बात, लो आज ही बनवा देते हैं हम। अरे भैया, हमारा भी किराया दे दो 5 महीने का। बकाया है, याद है कि भूल गए? अरे यार, कहाँ से आ गया ये भूत? अरे यार, पैसे देकर मारो इसके मुंह पे फट्टा। डेली डेली यहाँ पे चला आता है मुंह लटकाए। हे, हे, ज्यादा मुंह नाक अपनी चलाओ ना, हम बता दे रहे हैं तुमको। नहीं तो क्या कर लोगे, बताओ, तुम क्या कर लोगे? नहीं तो मारेंगे पीछे से लाठी और तुम दोनों को निकाल देंगे घर से बाहर, फिर समझ में आ ही जाएगा तुमको। अबे चुप, ऐसे कैसे कर देगा बे घर से बाहर? बहुत पुराने किराएदार हैं तुम्हारे, समझे? हे, इधर देखो, बहुत कायदे से बात करो हमसे, हम बता दे रहे हैं तुमको। ऊपर से किराया नहीं दे रहे हो और दूसरी नंबर बदमाशी भी कर रहे हो हमसे। अरे चाचा, ऐसा है, अगले महीने किराया हमसे ले लेना बस। अरे यार, तुम एकदम बेवकूफ़ आदमी हो क्या? अगले 3 महीने से हमको चूतिया बना रहे हो। अगले महीने दे देंगे, अगले महीने दे देंगे, न जाने कब दोगे हमें तुम। इस बार तो पैसा हम लेके जाएंगे, कहीं से भी लाके दो तुम हमको। हे, इधर देखो, बहुत कायदे से बात करो, हम बता दे रहे हैं तुमको, वरना ऐसी उल्टी सीधी केस में फंसा देंगे ना, जिंदगी भर जेल में डंडे खाते रह जाओगे। हे, हे, इधर सुनो, हम ऐसे वैसे ड्राइवर थोड़ी ना हैं, हम अधिकारी के ड्राइवर हैं। पूरे मोहल्ले में मेरे नाम से सबकी फटती है। अरे जाओ जाओ, बीबी से तो लात खाते रहते हो, मोहल्ले वाले की क्या फटती होगी तुमसे? अरे जाओ, तुम क्या जानोगी, मेरी बीबी की मेरे सामने इतनी फटती है ना, कपकपाती रहती है। एक बार उसको एक ही तमाचा मारा था। अरे जाओ, ज्यादा फेंको ना, मारने की तो बात बहुत दूर है, आंखें नहीं मिला पाते हो तुम उससे। बड़े चले हैं मारने वाले। अरे जाओ, तुम क्या जानोगी, आंखें नहीं मिला पाती हो मुझसे। एक ही बार एक ही तमाचा मारा था, पगलिया के पूरे कमरे में नाच रही थी। अरे भाभी प्रणाम, देखो भैया का कह रहे हैं। अरे बाबू, तुम आ गई? हाँ, मैं आ गई। तो चलो फिर, हम तुमको चाय पिला दें। रुको, हम तुमको अच्छे से चाय पिला देते हैं। ये लो, हमसे डरते नहीं हो? अरे, अरे, बस छोड़ दे यार बाबू, गलती हो गई बाबू, छोड़ दे, अब नहीं कहेंगे। तो इस बार छोड़ दे रही हूँ, अगर दोबारा सुनी तो तुम्हारी खैर नहीं। अच्छा ठीक है, अब नहीं कहूँगा, छोड़ दे, इस बार छोड़ दे। तो भैया, अगर वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलेंगे अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।